बहुत प्यार करते हैं तुमको सनम, बहुत प्यार करते हैं तुमको सनम, कसम चाहे ले लो, कसम चाहे ले लो, खुदा की कसम, बहुत प्यार करते हैं तुमको सनम, बहुत प्यार करते हैं तुमको सनम। भला कलुआ क पापा का जनी कहाँ आज रहि गे? कहन रहा सौकेरे तनिका चला आयो। आज हमरे शादी क सालगिरह हुए। अउ उन्हें तनिको भर होश चेत नाई बा कौनो चीजी के। तुम्हें दिल्लगी भूल जानी पड़ेगी, तुम्हें दिल्लगी भूल जानी पड़ेगी, मोहब्बत की राहों में आकर तो देखो। तुम्हें दिल्लगी भूल जानी पड़ेगी, मोहब्बत की राहों में आकर तो देखो। तुम्हें दिल्लगी भूल जानी पड़ेगी, कभी दिल किसी से लगा कर तो देखो। कहो दहिजरू पूत, तू आइयो? मने तुहसे हम कहन रहा कि आज हमरे शादी क सालगिरह हुए, आज मनावे के बा ओका, और तू पी उई के जौन है आहो गावत बजावत, तोहरे तनिका भर लाज शरम नाई लागे कर? मैरिज एनिवर्सरी हम कहाँ मनाइब? पगलान बाट्यू तू? पता नहीं कौन अइसन समय जून रहा, जवन तू हमरे जिंदगी में आयु, और जहिया से आयु तहिया हमार जिंदगी चौपट होइगे। मने पहिले एकदम छरा छाँट यस घूमत टहरत रहन, जब मर्जी, जहाँ मर्जी आपन मौज मस्ती करत रहन, पूरे जवार भरे में घूमत रहन। मन कहत रहा आवत रहन और नाई नाई आवत रहन। और आज के समय और वह दिन के समय में बहुत अंतर बा। मने हमार जिंदगी चौपट होइगे। कौने चीज के हम एनिवर्सरी मनाई बताओ, हैं? आपन जिंदगिया नरक बनावे के, यही के एनिवर्सरी मनाई, एकर हम खुशी मनाई? तू पगलाए उगलाए गए हू, हम्मे लागत बा। हम एक पैसा न खर्च करब, समझू, एक धेला न देब हम, और न कुछ मनाइब और न दनाइब। मनावे दनावे के तो हम्मे ई सोचित बाय कि जाई कोनो मंदिरी उंदिरी में हियाँ माथा उथा पटकी कि भगवान कवन अइसन गलती हम किहे रहन, जवन तू हमरे किस्मत में अइसन लिख दिहो। अच्छा, तो तू केक वेक ना लइबो, हैं? ना कुछ मनइबो, ना एक पैसा खर्च करबो, हैं? तो ठीक है, हमहूँ देखित है, तू कैसे घर में हलत हो। आज हलो तो तोहार गोड़वे तूर देब हम, ना एक बूंद पानी देब और ना एको दाना खाना देब। रहो तू परा ऐसे बहिरे, देखित है कई दिन तू रहत हो। तोहार हम जौन चर्बी बा कुल झार लेब हम। तो वहीं जानत नाई हो केकरे पाले परा हो तू। जब एक्को बात हमार काट्यो ना मान्यो, तो तुहूँ जनबो कि हम कौने ग्रह दशा में हम मना किहे रहनी बतिया, कि नाई मानेन हम बतिया तोहार। तुहूँ एकदम पछताबो, समझो? फुलगेना, एक बात सुन लियो कान खोल के तू। ई जौन बतियात बाट्यू ना, बहुत बुरा होइ जाई, एका बताई दीत बा। तू अबहीं हम्मे हल्के में लियत हयू, समझू? माथा बा हमार गरम और हम बाटन परेशान। पितकोपा एकदम लाग बा हमरे, एका जान लियो तोहरे ऊपर। तू बोलो भर ना, बस इतना जान लियो, वही में गनीमत बा तोहार। मने सारेन के देखो लायक हमरे उल्टा सीधा कइके लायक हमरे पल्ले बांध देहिन कुल। 8 साल से जवन हम झेलित बा, वोका हमहीं जानित बा कैसे झेलित बा। अब वह बाती का हम तुहें लागत है खुशी मनाई, हैं? तू पगलाई गए हो एकदम। मने तुहें लागत बा कि वह बाती का हम खुशी मनाई बा? कल्लू बप्पा, ऐसा है, तू खुशी नाई, अब्बे कुल खुशी मनइबो। अब तू चाहत हो कि बवाल होई है, अब अब्बे तू केक वेक कुल लइके अइबो दौरा दौरा, और शादी के सालगिरह मनइबो और कुल करबो, समझो? अच्छा, तो तू मनवाई लू, देखित कैसे मनवावत हो तू, आज हमहू देखब। ई लियो, जवन नाई चाहत रहन ना, उहे लियो। अरे बपई हो, मार डारे ददई, अरे दादा बचाओ भैया, गउँवा वाले केहू बचाओ ददई। आज दहिजरू पूत यही बोतलवा से तुहें हम ना काट डारब आज। आज जौन ये दरुइया पियत हो ना, यही बोतलवा से तुहें मारब आज हम। देखित के बचावत है। अब बताओ, एनिवर्सरी मनइबो कि नाई मनइबो? जौन जौन कहे हन मनबो कि नाई मनबो? अरे फुलगेना, ऐसन न करो, मार न डारो ददई, इतना बड़ा गलती नाई किहे बाटन फुलगेना, माफ कइ दियो ददई, मार न डारो ददई। अरे केहू गउँवो के नाई देखात बा ददई, हम्मे लागत है मार डारी आज हम्मे ई। अरे अरे फुलगेना, ई का होत बा हो? हैं? ई कौन बात हुआ? अरे मार डरबो का तू? हैं? कौन बात हुई है भाई? इतनी बड़ी बात हुई है कि मारपीट हुई है इतना कि बोतल से मारे जाते हो? अरे ढुलकुरली बाबू, काव कहि दियो हो फुलगेना से तू? हैं? इतना गुस्सा में हुई गई हुए। मने बताओ, इतना कचर के मारत हई तुहें। अरे पेलई काका, तनिका बचौते हो, चिरौजी काका, देखते हो हमार जनवा बचौते हो ददई। मार डारी फुलगेनवा आज हम्मे लागत बा। काव बताई हम, आज एनिवर्सरी रहा हमरे, जौन है सदिया का सालगिरह रहा, वो कहत रही कि मनाई लियो, हम तनिका दारू वारू पी लिहन और उल्टा सीधा बोल दिहन, हम कहे नाई मनाइबो नाई, बस पारा चढ़ी गए। पेलई काका, आज इनके हम वसूल लियब जौन रहा कुल। आज 8 साल से जौन हम्मे झेलत रहे ना, हमहू आज देखाई दीत हन कि ये झेलत है कि हम झेलित बा। अरे नाई फुलगेना बच्चा, ऐसा न करो, वो छोड़ दो, छोड़ दो, अब होई गए, मार दियो बहुत, अब रहाई दियो, बोतल वोतल से न मारो भाई। और हम समझाई बहन है, अब केक वेक लेके आई हैं, तोहार शादी के सालगिरह मनइहैं, ऐसन बात नाई है। अरे वो ढुरकुल्ली हुआ, बकलोली करा करत हैं ऐसे यार बाहर। हाँ फुलगेना, जवन जवन कहबू तवन तवन हम लइके आइब भाई, जो हमें छोड़ दो खाली बस, जवन तू कहबू, जहाँ कहबू वहीं बैठा रहब, जवन कहबू उहे करब। अब हम जान गएन तुहें, अब ऐसन गलती ना होई कबो, जीवन में न गलती होई, छोड़ दियो हमें, छोड़ दियो ददई। ढुरकुल्ली बाबू, तुहूँ सोचे समझे के नाई रहा तनिको भर, ऐसा जौन है खतरा मोल लइ लियत हो तू, मने जान से खेल जात हो एकदम। मने जानत हो मेहरारू शादी के सालगिरह बाय, और वही दिन तू आगी में घी डार दिहो है। मने तोहरे खतरा से इतना नहीं डर लाग तोहरे? ई सब करम ऐसे करबो तब भाई, अब हमरे सब तो आई गएन मौके पर, ना अकेले का इनका कर डारो तोहरे सब। अरे चिरौजी काका, गलती होई है, काव बताई ददई, नाई समझ पायन हम, मतिया हमार मारी गए रही, तोरे दारू वारू पी लिहे रहन ददई, काव कही।